लड़िका, बढ़िया पेट भर भर के खात जाया सब, खीर, पूड़ी, सब्जी, देखा कुल बनाए हई हम। अरे मोटकी, पूछा कर काव काव जो मटे दिए के है लड़िकन का, देखे जौन कमी बेसी होए आपन परसा के है, पेट भर के खवा चाही आज। अरे सासू अम्मा, तुम तो ऐसे कहा तो जैसे मानो कि हम खवउबे ना करबे। इतना मरी मरी के बनाए है तो कन्ने खवावे खातिर तो, तब कन्ने जब पेट भर के खाए लेइहैं तबे तो हमका आशीर्वाद मिले। मोटका नाव आशीर्वाद खातिर कन्या खवावती है। अरे नाही सासू अम्मा, हम तो भूखी रहे 9 दिना के तो वही खातिर खवावती है। सबका थरिया में परस दिहे है, अब खात जाए, जब कम होए तबे तो दियाबे, वही तो सबका थरिया हचो हच भरी है। झिन झिन गेदहरा है, केतना खाबे करिहैं, केउ एक पूरी खइहैं, केउ दुई पूरी खइहैं। अरे जौने खाई लिए माता जी की नेवरता, जौने कुछ खाई पी लिए वही में पुण्य प्रताप मिलत है। जान ला कैसो कैसो बहिनी, माता जी की कृपा से इतनी कन्या मिल गई। हमका तो नहीं आशा रहा कि कन्या मिली है पूरे गांव भरे में। जेहिन खिया जाई बहिनी, कहा वो फलानी नेवते हैं, तो ढमाकी नेवते हैं, तो वही नेवते हैं, तो वही नेवते हैं। हम तो बहिनी वैसे चली आवत रहे, एक्कौ कन्या जो कहा मिली हुए, मुला भल हुए चटकिलिया के। कहिस कि बूढ़ा तुमका कन्या चाहिए तो हम एक जने घर बतावत है, वही खिया चली जा। अब महन्नो कन्या कन्या मिल जइहैं। अब उनके खिया सब कन्या खाया है। बहिनी जैसे गयन उनके खिया, उहे सब कन्या लोग खाए खाए उनके घर से निसरते रही बहिनी। और जान ला कि मिल गई 18-20 कन्या हमका। हाँ? बहिनी सब खाई खुइए, अपन पूरा पार होई जाए। अरे सासू अम्मा, कलिया हम पुरबाही खिया गए रहेन हैं, ओसे कहेन अपन दोनों बिटिया भेज दे हमरे खिया खाए ताई। जय दाव हम अंदाज लिहे है, जय दाव हम ओका कहित है, कौनो ना कौनो बहाना मार देत है, बतावा। हम भूखी पियासी है, कन्या वन्या खवावत है बहिनी, तो का हम भूत प्रेत धरे है अपने घरा कि थमाई देबे? जैसे लागत है भूत पिचास ऐसे घूमत रहत है जे इनके पावत आई दिया। हाँ बहिनी, अपना उहे कर्म करत ही होइहैं, तो ऐसे सबका जाना थी। ये भतार काटो पैसा याने हमरे खिया, पैसा में हम भूत प्रेत न दे देबे। हाँ, और उनके बुढ़ऊ मरा रहे हैं, तो कहीं हमरे दोनों बिटियन का ले जाए के खाना खियाई दिया तू बड़की जीजी, आज हमरे कुछ बनावना नाई ना। बहिनी लायन हम बिटियन का उनके खाब खवायन, जानू, और जब पैसा कौड़ी मांगे हुए, तो झट सनी बिटियन का भेज देइहैं। तब बतावा, हमन भूत प्रेत दे देबे, और कन्या खवाब तो भूत दे देबे। ऐसे बहिनी चार पांच दाम उनका अंदाजे है हम। जब कहा अपन एक्को बिटिया हमरे खिया भेजे कन्या खाए ताई, वस भेजी है बहिनी पैसा रुपया ताई। ला कन्या खाए के नेवारता बहिनी कहियो आज तक भेजी ना। अबहीं 10 दिन ना बीता, कहत रही हमरे उनके पापा लग के पापा के नौकरिये छूट गए है बड़की जीजी। कहूँ कहतू तो बनवारी भैया से लगाई देते नौकरी, ना उनका फाटा लगवाई दियब हम। हाँ नहीं तो बतावा बहिनी, हम तो सौकी आई के कन्या नेवती तो खवाई थे। हमरे इतना जांगर बढ़ाया है कि 9-10 दिन के भूखी पियासी उपवास ही। चले के शक्ति बहिनी आज नाई न हमरे। वो तो जाना कि माता रानी कृपा से 9-10 दिन कैसे कैसे निबाह ले जाई थे। बहिनी 3 बजे से उठ के बहिनी खाब पानी बनवे जुट जाई थे कि आज हमका कन्या खवावे का है और बहिनी होम अगियार करे किया है। अरे जाए दे रे मोटकी, आज रिसही न पर, प्रेम से कन्या वन्या खवाओ, जौन मिल गई बहुत ही है, कितनी कन्या खवाओगे? अब मिली तो गई, मान लो वनके दुई बिटिया नाई भेजी, अब महन्नो बिटिया बिटिया तो आई गई। तो सासू अम्मा आए तो गवाई की ही, माता रानी के कृपा से देखा, इतनी कुल्ले कन्या हमका मिल गई। जान ला कि कन्या का छोरिया मची रहत बहिनी, छोरिया दिन भर सबके घरे घूम घूम खात ही। अरे तो सब भूखा पियासा रहत है आपन, अब गांव भरे के सब आपन नेवता करत है बिटियन का कन्या का खवावे खातिर, तब कहाँ से कन्या मिली है? देखा अपने घरे से खाए के जइहें तब पियारे बाबा घरे जइहें खाए, और ओकरे बाद पूर्णमासी को माई नेवते हैं, उन्हों खवावत हैं कन्या वन्या बहिनी। तो हम कहें बहिनी पहले हम खवाई देई, ओकरे बाद सब जाए अपन खवावे पियावे। अरे मोटकी, हम ऐसे ठाढ़ है रहब रे, आय? हमका तो कम से कम बैठाई दे, तोका जौन दिए खोए देते लेते ना। अरे तो आज ठाढ़ा रह जाबा तो कवन हिया तहार कनिया टूट जाए। देखा था हम लोटा के पानी लेके खड़ी है कन्या के देख ताई, और जौन कम बेसी होई अपन लाए के दिया हुआ। मोटका नाव गदहिया, तो तू ठाढ़ी होइके कन्या का निहारती हऊ? अबे और का, अबे कुछ कम हो जाए कन्या वन्या का, तो के अपन कहे वहे? यही खातिर हम देखत हई ठाढ़ी होइके कि हाली हाली अपन खात जाए, जौन कम हुए अपन परसवाई हम फिर से। जेका छौ ललका जिज्जी, बहुत प्रधानिन बनी है ये मोटका गदहिया। हाँ, कौनो काम होए, ये दखिनाई ये का कराई ले, ये दखिनाई ये का कराई ले। एक बेटवा है हमरे कलुआ, और एक ठी बिटिया। बताओ, हमरे दोनों गदहरन का ये नाय कहीं खाए ताई, या कौ आखर झूठो नाय कहीं ये मोटका ना। पूरा गांव भर के गदहरन का खवावत ही, भंडारा करे ही भंडारा। फिर कौनो काम ताई कहीं है, और वहीं हमरे कलुआ का तब इनका बताओ, कुछ लाओ के, ये कलुआ जे ये का ले आओ, ये कलुआ जे ये का कहे आओ, ये कलुआ वो का ले आओ, और कलुआ भगवती काटा वैसे बा। जब देखा हमरे बड़की अम्मा, हमरे बड़की अम्मा माला जपत रहत ही निभौर काटू बड़की अम्मा के नाव के। अब बड़की अम्मा झूठौ आज नाई पूछी कि कलुआ आए खाई ले भाई बहिन दुई कवर। आ का तार पूरा खबवा खाई जात हमार कलुआ, दुई एक पूरी चारे पूरी तो खाते। मुला देख लेने के मोटका गोदहिया के। आ का कही तुहका दखिनाही, हमरे बिटिया खुदे नाई पूछी मोटका ना। हाँ, ओकरे बाद कहिहैं कि तोरे सबके बिना हमार काम नाई चलते। कौनो टहल करे को हे ललकी तंची ओका कहे उते, हे ललकी तंची ओका कहे उते। मुला देख ला, हमरे बिटिया का ये नेवती ना एक्कौ आखर, एक्कौ आखर दखिनाही जो को झूठो कहे हुए। हमार तो राम जाने कहा थे देह जर के सुलुई गए का जान ला, इनका सहूर देखी के मोटका नौ के। तबे और का ललका जिज्जी, अब बिड़गिर नेवते हैं बिड़गिर, मुला अपने घर के गड़हरन का नाई कही मोटका ना कि देराना जेठाना हुए, अब मान ला अपने सबही अलगे नहीं है, आ तब लाठी मारे काई थोड़ा फाटा थे, इनका एक टोक कहीं नाई देख रहा है। आ जाए दे रे दखिनाही, इनके खवाए से हुए निहात बा रोज अपने खिया खाए, एक दिन मोटका ना खवाए देइहैं तो ओसे कौन बार बिगड़ी जाए। हाँ, नाही तो। ऐसे के डरे रोज अपने खिया खाते, वैसे आजो खाई लेइहैं। जाए मोटका ना धरे रहे अपन पूरी कचौड़ी। का हमरे सबके सहूरे ना है ना पूरी कचौड़ी बनावे के? आजे हम छानब बहिनी, आजे। हाँ? तो वो ललका जिज्जी, हमहू छानब आज। हाँ, आ जाना तू गाँव भर में केहू कौनो काम काज होत है, तो हम पूरी, कचौड़ी, खीर, सब्जी कुल अपने घरे बनाई थे। हाँ, जोने हमारे लड़कन का हाथे तरसे के न हुए, चाहे के नौते और चाहे के नौजस न नौते। कौनो खाए बिना टूट है हमरे कलुआ उलुआ। हम खुदे मेर मेर के बहिनी खाब पियब बनवत रही थे। चौधराइन बनी है मोटका नवाज, चार ठो कन्या खवाई के। और का, बाभन खौती तो पता लागत जोने दू दू थरिया खात है। और जानत है कन्या है एक पूरी दुई पूरी खइहैं, कुल बचिन जाई मोटका नौ के, सस्ते में निपट जइहैं आपन। यही खाती, अरे मोटकी कम चालाक नाई है। अरे ललका जिज्जी, बहुत बड़े बड़े चालाक के देखे है। चतुर कौआ ना चार जगह गुह खोदत है, का जानी ला। हाँ? अरे मोटकानी, केलवा अलवा ला है कन्या मन के दिया के खातिर? तब और का सासू अम्मा, देखत नहीं, एक घवरिया उठाए ला है हम। भैया मोटकनौ, आ एक दर्जन केला, दुई दर्जन लइ लिए हो, तो कवन जरूरत रहा घवधिया खरीदे का? अरे सासू अम्मा, हम खरीदे ना आए हैं। तब रे मोटकी, कहाँ पाए है एक घवध केरा? अरे सासू अम्मा, गए रहे ना शीतला माता का जला चढ़ावे ना काली माई थानवा, तब देखे ना वहीं बहिरा काकी के, अरे जवन केरा का बारी लागी है, जवन बड़ा बड़ा घवध लागी है सासू अम्मा कि का बताई। तो यहर वहर देखेन तो रहबे नाहीं कीन, तो हम कहन लावा एक घवध काट ले चली यही में से, खाहू खातिर होई जाए और कन्या का अपन दिया खातिर होई जाए। अरे नाहीं के सासू अम्मा। हाँ? अरे जा मोटका ना, अरे तो देखी ओखी लेहे होत रे, तो रे गाँव भर में ढिढोरा पीट उठत कि मोटकी केरा घवध काट के लाए बा, और एक ठी तू लउबू और चार ठी दूसर केउ लई जाए, मुला कुल तोहरेन सिरे बुताए मोटका। तोका पैसा दीन रहा है खरीदे खातिर, तो कवन जरूरत रहा चोरी लुकवा करे का? अब माता रानी के खवावे के रहा, पियावे के रहा, तब चोरी लुकवा नहीं कीन जात दुलहिन। देखी हो ललका जिज्जी, केरवो चोराई के ला है मोटका ना भैंसिया, तबे तो हम कही एक घवध केरा कैसे ला है ये बटनी बाटे खरती। मांगी भीख तो भिखमंगा के देबे नाय करती बहिनी, ये कहियो सासु पतोह इतनी दाता दानी होई गई दोनों जनी। देखे रे माई मोटकनी के, इहे कुल करत है मोटकी तोहार। अब बहिनी का करी, आ जान ला कि उतना पैसा बच के बहिनी, अब मेला सेला देख लेबे, चाट पकौड़ी समोसा जाए के खाबे की। हाँ, नाहीं तो चली केरा खरीदी बहिनी, जब गाँव देश में बहिनी केरा हमरे मिल जात बा बिना खरीदे बजाए, तो कौन जरूरत है खरीदे बजावे का? बताओ बहिनी, गलत किहन? नी भूखी रहन तो वैसे बहिनी जौन है 50 दर्जन केरा हम खाए डारेन। अब बहिनी जान ला कि 1 कुंटल तो आलू खाए डराएन, तो चली फिर केरा खरीदी। ओसे बढ़िया बहिनी हम एक घवध तूरी लाएन। हाँ, नाही तो। अरे जा लड़का, हाली हाली खाए ले जा, देखा अब पैसा मिले तोहरे सबहिन का। ओ झिनकू के बापा, तोहसे कहे रहन बनिया खिया से 10-10 का नोट ले लिया, कन्या के दिए खातिर, तो ला है छुट्टवा। ए मोटका दुलहिन, तू परेशान ना हो, देखा ये पैसा लेके बैठी है। हम तो रहन कि तोहरे सबहिन के व्यवस्था ना होए। हाँ, तोहरे सबहिन कितना नीक है, हमका सब मालूम है दुलहिन। अरे हन मोटका ना, मुला उ कहिस कि ओकरे छुट्टा नाई ना, जौन रहा पहिले सब आए उठाए लई गए। तिलहरा तोहरे याद आवत है एक एक सुधि, एक एक चीज, तो कैसे तुहका कौनो चीज मिले? ई 2-4 दिन के पहिले से इंतजाम करत है, जौन चीज करे के रहत है। लेकिन आज जब संगे आए बारात, तो समधिनिया के लाग दका उहे हाल करे हऊ। हाँ, तो हम का करी सासू अम्मा, जब हम भुलाई जाई थे तो महन्नो कार रहा था करे खातिर, वही अपन करत करत भुलाई जाई थे। हाँ, तो लावा सासू अम्मा, बाँट देई कन्यावन का, देखा केउ खाव न लेइहैं अब, हमें लागत है सब खाए होई गई। हाँ, लाई जा मोटका दुलहिन। करिया माई, तोहने पगलाई है सास पतोह मिली के। सारा बिलवा पे लाग गए दोनों मिली। हाँ, काव किहन बनवारी बेटवा? का रे माई, ई 500-500 के नोट ते लइके बैठी है, इहे कन्यावन का बटवैया है का? पूरे महीना कमाई हुए माई, अब एक्को चवन्नी हमरे बा नाय, सोच समझ के काम करो, बताई दे रहन हैं। बतावा भला, केउ 500-500 रुपया बाँटत है? तो का करे, जब 10-10 रुपया ना लाए तो कहाँ से काव करबे करे? अब जौन रहे तौनो तो दई जाए, अब बिना दिहो तो काम ना चले, बाँटे तो परबे करे। तू तो चुप्पे रहू मोटकनौ, तू और बिलवावे पे लागी हऊ। कहियो भूखी रहबू, कहियो पियासी रहबू, कहियो कुछ होए, कहियो कुछ होए, देख के नौटंकी तो लगाए रहत है हमरे जीव का। पूरी कमाई, पूरी कमाई यही घर में हमार फूंक उठत बा, बरी जात बा, 1 रुपया बचत नाई ना। कौनो औरो काम कइ लेई हम। अरे तो हमरे ऊपर काहे चिल्लात है? हम काव करत हई? जा छुट्टा लइके आवा, हम ना बाँटब 500-500 रुपया, और ना लउबा तो बाँटी देबे करबे। हाँ, नाही तो। जा मोटका, वही खटिया के ऊपर एक ठी झोरा टांगाया है, वही में 1-1 रुपया का सिक्का है, उहे लाके बाँट दे सबका। जानू कि नहीं, बहुत हरिश्चंद्र बने के जरूरत नहीं ना तुमका। अगर 10 रुपया कमा के लावे के पड़े तब पता लागे, बहुत सास पतोह दानी बनी हऊ। हाँ, नाही तो। अरे मोटका दुलहिन, हम तो ध्यान ही नहीं दिहन कि 500-500 के नोट लिहे बैठी हैं। हम देखे हमरे झोरवा में जौन रहा बहिनी, हम उठाई लायन। 1-1 रुपया हम ना बाँटब, जाना कि ना? हम जात रहिए 500-500 बाँट देबे। नाही तो बतावा भला, 1-1 रुपया केउ बाँटत है? हाल है कि नाव गाँव एतना पतोह पहिले पोता ना बहिनी। देखत ही ललका जिज्जी, बड़ी दानी बनी है मोटकना, 500-500 रुपया बाँटे जात ही, बतावा। अरे धन का दे देती तो का कुछ हो जाते? लो सासू अम्मा, यार करा रुपया। अब बाँटे दे रखी नाही, उनके 500 हमरे कौने अर्थे का है, जब हमरे लड़कन का नेउतबे नहीं की तब। चल जा, चल जा, मोटका चाची खिया, उन्हों खिया नेवता खाए का है, चल जा लड़के जल्दी जल्दी। आय, और लड़के आवत हैं का खाए खाती? अबहीं एक पात उठबे ना कीन, केतना लड़के आज फाटी पड़त हैं हमरे खिया। अरे आवे द मोटका दुलहिन, जेतना लड़के आई हैं सबका खवाई दू, खबो तो बा ना सबका खवावे भरे का। केहू का अपने दुआरे से आज वैसे नहीं लौटावे के चाही भूखे पेट, आज माता रानी का दिन है। तब हुए तो एक एक पूरी अपन सबका दे दू, खाई लेइहैं। अरे नहीं सासू अम्मा, खनवा तो हम ढेर के बनाए है, मुला भाई इन्हें लड़के उठबे नहीं किए खाई के, तब उनके सबका कहाँ बैठाउब, जगहिया तो हुए के चाही। ये कहा था भगवान का माया, केहू का कहाँ चारों पाँच कन्या का जुगाड़ नहीं रहा, आ कहाँ भरी भरे लड़िका आवत हैं खाए। ये सब ही खाए के अपन उठ जाए, तब इनके सबका विदा कइ देई, तब वही लागे अपन बैठाई उनके सबका दूसरी पाँत। हाँ, हाँ, मोटकना, कुल खाब तो फूंक के खवाए, खवाए सबका। यक्को कवर छोड़ू ना। हमरे पेटे में भूख के मारा उ चूहा कूदत है। ई नाय कहत बा मोटके तू बैठ के खाए ले दुई कवर। जाई अपन खाए पी के खेत बाड़ी देखी। हमहू के यहाँ ठाड़ के झुरवावत है। करो तो फर्क पड़त ना, चाहे 10 दिन न खाए, चाहे 2-4 साल न खाए, वस का वैसे रहत ही मोटकना। मुला भैया, हम एक दिन न खाई तो हमरे रांघन आवा लागत है, रांघन। अखिए से नहीं सुझाई पड़ते हमरे। हाँ, सासू अम्मा, पैसवा दे, तब तक हम इनके सबका अपन बाँटी मोटी दिए। हाँ, कुल साफ सुफ करियो ना, उनका बैठाई दे, आवत हैं सब लड़के। खावा मोटकना, खावा सबका। एक खामी आ जा तुमका भुगते के परे, जान लिहो। अब कहो मोटका दुलहिन, ललकी दखिनाही नाई देखाती है, कलुआ ना देखात है, चिंकिया ना देखाती है, ओका नहीं नेवती हो का? अरे हो देखा सासू अम्मा, बहुत भारी गलती होई गई हमसे। अरे उन्हने का तो हम भुलाइन गए, सुबेरे से उन्हने देखाबे नहीं किहे और ललकी दखिनाही नहीं देखाए परी। अरे राम रे राम, बहुत भारी गलती होई गई, अब का करी? ए, कौनो बात नहीं ना मोटका दुलहिन, अपन जा ललकी दखिनाही का कहि दे कि अपन भेज दे लड़कन बच्चन का, अपनो चली आवत जाए। ओने तोहरे साथे हमेशा लाग लपटियान रहत ही, ऐसा नहीं भुलाए का चाही। ई भूल नहीं होई गई हो मोटका दुलहिन तुम। बेचारी बस सुनिए तो का कहिए कि हमेशा हमका लेहे लेहे कुल टार करावत रहत ही, और खाए के ताई हमरे बेटवन का और लड़के का नहीं नेवती। अरे नहीं सासू अम्मा, हमसे बहुत भारी गलती होई गई, हम माफी मांग लेब ललकी दखिनाही से। हाँ नहीं तो अब करबे का करी जब भुलाई गए। और कलुओ नहीं आए सुबेरे से एक्को आखर। वह तो रोज दिन भर में 10 दाँव आवत रहा, बड़की अम्मा, बड़की अम्मा, एका दे दे, बड़की अम्मा, ओका दे दे। अब्बे उन्हों तोर का हम बलाए खवा देब सासू अम्मा। तो ठीक है, भूलियो ना मोटका दुलहिन। अब फूंका परा जाए बहिनी, भुलाई गए अपने, न कलुआ के कहेन, न चिंकी के कहेन, न पिंकिया के कहेन, न ललकी दखिनाही के कहेन। अब्बे जात हई हम बलाए के लाई थे, और कुल मिला के 500-500 रुपया दे दिए बे। हाँ, नहीं तो। नहीं, नहीं, बेचारी हमेशा हमरे साथे रहत ही, 24 घंटा। मुला देखा, कितनी भुलनही हम होई गए। गजब भुलाई जाई थी बहिनी, का करबे करी हम।